सड़िया दिया दे कहत हई। का बताई देई, इनके संगरी हमार सोई अपार रहत है, जान लियो। अपना तो रात भर खर्राटा मरिहैं, और बरर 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 बरर, यहर हाथ पटकिहैं, वहर गोड़ पटकिहैं, बहुते रिस लागत बाटे। हमका दिया दी सड़िया, जाने कि नाई, नाई ठीक नाई खाई। सपनौ में नाई देवर जी का छोड़ती कि सपनौ में छोड़ दिए, राम जाने। दिनम तो बस खाए रहती और रतियो का खाए पिए फिट रहती। राम जाने अब बहुते गुस्सा लागत बाटे, जौन पट पट हाथ गोड़ इनका चलावत ही, रात भर सोवे नाई देती। ले, तू ले ले नानी नहीं के, बहुत तब से लपटी आनी हऊ, बिना करे मानत नाई हऊ। अरे, ई का करत हऊ जिज्जी? हम्मा काहे मारत हऊ? माने सुबहिया सुबहिया, हम का करे हई? हमरा शौक लागल बा मारे का। मने हो देख ले, रात भर मार पटर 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 पटर, कहूँ गोड़ पटकत ही, कहूँ हाथ पटकत ही, कहूँ हाथे लइके मारत ही, कहूँ गोड़े लइके मारत ही। हो देख ले, हम कुछ नाई बोलत है तो एक नाते तब से चलाए हैं। अब ले तू ले लिया, तब ना जानबू। मने हम कब चलावत है जिज्जी? हम तो आराम से सोई है, और उठ के मारत हो तू। ले तू ले लिया, उठा दे पहले हम, तब तुहे हम बताई था। ले तू ले लिया, बहुत तब से लपटियान रहे हो ना पिटिर पिटिर, तू पाई जा। ते हम्मै मरबे, ई घड़ी त लपटियान है, अब तहु घूम जब, अब हम रुक जो, तै एकदम लपटियान रहा थे। अरे राम रे राम, ई देखा महायुद्ध शुरू भवा, महायुद्ध। सुबहिये सुबहिये राम जाने अखिया मिजते खान दूनो मिली लड़ही के शुरू कई दिए थी। हे छोटकी, का भय, काहे दूनो मिला लड़त है ही जुनिया? हे बड़की जीजी, हम नाई लड़त है, ये नहीं जौन है, सोए उठ हम पटर पटर मारे शुरू कई दिही हैं, तो हमहू इनसे कम थोड़ी ना है, हमहू इन्हें मारन। अच्छा नानी नहीं के हम ही मारे शुरू करन है, और रतिया भर कहूँ हथवा पट्ट से, कहूँ गोड़वा पट्ट से, राम जाने बरर बरर बरबराबो करिहे, और पटर पटर हाथ गोड़ इनके चलबो करत है, जब देखा तब। तो का करी, उठ के मारी ना, इनका रोज के आदत पड़ गया, रोज का। इनके संगरी अब बिहान से हम सोई बनाई, बताई दिया था। अरे मोरी मैया रे, इन्हन का महायुद्ध तो हमरे बस के नाई बा छोड़ाइब। अब अम्मे अइहैं तबे छूटी। ए सासू अम्मा, सासू अम्मा हो, जल्दी आवा। का बा मोटकी दुलहिन, का चिल्लाती हो इतना तेजी तेजी से? हे अम्मा, देखत हो दूनो जनी लड़त ही, कब से छोड़ावत ही लेकिन छोड़त नाई है। दूनो जनी अब से मैं सोए उठ भी नहीं है, महाभारत शुरू कई दिए हैं। देखा ही है, अब तोहरे ही बस का बाटे, तू ही छोड़ा पेबू, हमरे बस का तो नाई बाटे। का रे माई ललकी दखिनहिया, दूनो मिली काहे लड़त है ना? भतार काटी ना, हमेशा लड़ते रहत ही। सुबह ना सुबेरे ना संझा, जब देखो तब करकराहटिया हरदम लड़त रहत ही। का भा नानी लोगन, काहे ई दुनिया लड़े लागी हो? कहा थे छोटकी, छोड़ दे, छोड़ दे, हम्मा नाई तो अब्बा हम तोका नीक लतियाइब। तू हम्मा पकड़े हो कि हम तुम्हें पकड़े, हम छोड़ देई। और रह जा, रह जा, तुम्हें हम लतियाइब, तब अरे तुले मनई होबू, एस नाई मनबू। मने हो देख रे, पटर पटर हम्मा उठ के मारे लागी। ल्या, ल्या माई नहीं का बहुत बौराने रहू ना, तू हम्मा मारत रहू है, अब तू ल्या, अब तू नाई छोड़, अब बिना मार ढारे तू छोड़ब नाई, तू बहुत साउट भी नहीं हम्मा पटर पटर मारी है ना, अब ओकर संती ले ल्या, ले ल्या, बहुत मजा आवत है। नहीं छोड़े, छोड़ दे, नहीं तो अब्बा देख ले, अब्बा तहूँ हम पटकब अब्बा, नहीं रह जात बा तोहरे, छोड़ दे, छोड़ दे जल्दी से, कहा थई। कि जब भतार काटो तोहरे लोगन ऐसा नाई मनबू, कहा थई छोड़ दे दूनो मिली, लेकिन मानती नाई है, नहीं हटा दूनो मिली दूरी दूरी। नहीं हटे, रुक जा, हम सटहवा उठा ली तबे तू मनबू। रह जा, हम आई गए ना, आई गए, तोहरे लोगन नाई मानत हो जमन। भाग रे, भाग रे, भाग, भाग दखिनहिया, भाग, भाग जल्दी से। अरे मोरी मैया रे, अरे मैया रे, बूढ़ा आई गई, भाग, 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 कुल मिली, भाग यहाँ से। भाग ललकी, भाग, भाग, भाग जल्दी से यहाँ से। हाँ, भाग जीजी, भाग, भाग यहाँ से, नहीं अब बूढ़ा मारी ही देइहैं। देखियो नानी लोगन, उठौते खान डंडा भागी यहाँ से। इन्हन भतार काटिन के रोज संझा सुबेरे दू दू चैला मारा करो, तबे इन्हन मनई रहत ही, वस नाई मनई रहत ही। हे सासू अम्मा, हम तो देख कर राम जाने चौकी गएन, एकदम जान लो कि हम बहुत डराई गएन, इन्हन जब देखो तब लड़ते रहत ही। अच्छा सासू अम्मा, चला खेतवा में गेहुआ काटे के दुनिया होई जात बाटे, चलो अपन इन्हन दोनों बनैया बनैया रहिए, चला हमरे लोगन काट ओट आई जल्दी से। सही में कहा थे दुलहिन, चला चला जल्दी से काट आई, इन्हन माई के ऐसे उ रहत है, अपन बनाए बनाए रहिए तबे लगे आवा जा खाए पी के। ठीक बा सासू अम्मा, चला, इन्हन से हम बताई देई कि जात हई खेते, बनाए ढारे खाना वाना, आवा जाई तबे लगे आराम करा जाई। चला जल्दी से काट आई, नहीं घाम होई जाई बहुत। का करी बहिनी, ऐसन पतोह पाई गई हमार, दोनों छोटवरकी एकदम नागिन है नागिन, जब देखो तब तुरतो तुरतो लड़ते रहत ही, एकदम सवतिया साल भय रहत ही जैसे लागत है मानो। का करी बहिनी, आपन हुआ तो जरही परत है। अब चलत है गोहूँ वोहूँ काटे बहिनी, चलो काट ओट आई तनका सौकेरे, नहीं तो फिर घाम वाम हो जाए तो फिर कहाँ जाए के टाइम मिली। मंदिर के ऊपर हवा डोले, हमार मैया हमसे ना बोले।